जब तोहई से कहेन ना सबेरे सबेरे दाल भात बनाइ लिहिस, त सबेरे सबेरे बन जात त दिन भर चलत है, तो या साग रोटी बनावे को कहि दिहे रहा रे तोहई से? अम्मा, चाउर पछोरे नहीं रहे, तो हम कहन ला रोटिन बनाए लई, दुपहरी भरी बैठ के आपन चाउर पछोर लिया, बस संझा के डरबे चाउर फिर। देखे अम्मा, कौनी तना बहाना करत है, जान बूझ के नहीं बनावा चाहत है। सोचत होई आराम से दुइ ठे रोटी सेक लिया, अब छुट्टी पउबे। तो का चाउर पछोरे नहीं रहे, चाउर पछोर नहीं सकतू रही? अरे बहनिया, संझा कहिया बनाई दिया भाई। चल ठीक है, संझा का ना बना तो फिर बतउबे तोही का। का बिटिया? ये अम्मा, 500 रुपया दइ दे हमका, नीक नीक एक ठे टाप लिए का है, मैं सब सहेली लिहिन जींस टाप, हमहू का लिए का है। बस यतनी ही बात है, चल ठीक है, लइ दियाबे तोही का, 500 का 1000 लइ लिए। ये अम्मा, हमहू कहिया एक सलवार सूट लइ दियो। ज्यादा ना ननकी बिटिया के पटैती ना करा करू, समझ गई? जौन तोही का पुरान धुरान मिले, वह लपेटे जावा करू। तो बियाह शादी करवाई दीन जे छुट्टी मिले हमका। का जानी कहाँ सर पा बोझ हमरे डारी गए हैं। महतरिया तुम्हरे मरी मरी चली गई, हमरे सर पा बोझ। बियाह शादी करके लाए तुम्हरे बाप हमका, पहिले नहीं बताइन कि हमरी एक बिटिया है। बाद में जब आए गए घरे, तब पता चली सवती की एक बिटियो बैठी। चुप्पे घर के काम धंधा करा करो, आ चुप्पे जौन है जौन मिले, पहिरे ओढ़े रहो, समझ गई? ज्यादा हमरी बिटिया पटैती करे तोही का कौनो जरूरत नहीं, बराबरी करेगा। चली रहे बड़ी हमार पटैती करे। चल बिटिया, तोही का दइ दई, चले पैसा खरीद लिहिस, ठीक है? हाँ अम्मा, 500 रुपया दे दिया, सैंडल वैंडल ले लिया भाई। अरे हमारी बिटिया, चलो, हमार बिटिया के ऊपर द्या पत्ता सूट, ड्रेस, जींस, टॉप, सब बढ़िया जौन है जचा था। आज का हमारी महतारी होत है तो हमारी महतारी ध्यान देत है। अब का करी, का करी न सकी थे। चलो यार, चले दियो घरे, बहुत टाइम होइ गई। तुमका पूरी मार्केट कराई दीन, शॉपिंग वॉपिंग कराई दीन। अब जा तुमहू, अब बात कर लियो, घरे पहुंच जाए तो। अरे हाँ, घरे तो जाइन का है। अच्छा, ई बताओ, जौन जौन ड्रेस खरीदेन, सब तुमका पसंद आई कि नहीं आई? अरे हाँ डार्लिंग, हमहिन तो हाँ करत गएन, तबहिन तो खरीदे हो। बहुत बढ़िया टॉप टॉप का जींस टॉप खरीदे हो। अब यह पहिर के आवा करो हमसे मिले, ठीक है? चलो ठीक है डार्लिंग, बात कर लियो, ठीक है ना? सो ना जायो। अच्छा ठीक, हमका चले दियो, नहीं हमार बप्पा फिर लगदा लइके बैठे होई, हाँ, जैसे न द्यार होई जाते, लाठी डंडा लिए बैठे रहत। चलो अच्छा ठीक है, जाओ। जा तुम पहले घर का निकरो, फिर हम बाइक स्टार्ट करी। ठीक है, बाय। बाय। हाँ, तो मजा आएगा बढ़िया घूम घाम के। जाई जाए अपनी बड़कियो कहिया, बहनियो कहिया दिखाई जाए। हाँ, उनका जराई जाए। कोई है घर में? अरे हाँ भैया, है, सब केउ है, बताओ, को आही भैया? काकी, पाँय लागी। खुश रहा भैया। के आई भैया? अच्छा पहले बैठी जा, पानी पत्ता मंगाई थे, बड़े घामे में आयो। बता भैया, कहाँ से आयो? काकी, हम दिल्ली से आए हैं ना। दिल्ली से? भैया, तो हियाँ गाँव आव है कि सीधा डायरेक्ट दिल्ली से आयो? काकी, आयन तो हम दिल्ली से, लेकिन हमारो यही ठे गाँव हमारे बरेली के पास, रायबरेली के पास। तो बाकी आज तो डायरेक्ट दिल्ली से आयन। काकी, एक जरूरी बात करे के रही, गुरुचरण काका का घर यह तो आए? अरे हाँ भैया, गुरुचरण हमारे मनसेधू आही रहे भैया, अब कहाँ रहि गए, 2-3 साल होइ गए, खतम होइ गए। नहीं, नहीं, वो तो पता है कि काका खतम होइ गए हैं, हमरे पापा बताइन है। तो उनकी जौन है कि बिटिया रही है, तो वह कहिन ना है कि बचपनिया में यहाँ रिश्ता तय कर लीन ना है, दोस्त दोस्त आही रहे, हमें पापा और गुरुचरण काका दुई जने, तो कहिन ना है हमें बिटिया के साथे बियाह जौन है कि करे अपने लड़िका का, तो वही बियाह का रिश्ता लइके आन काकी। अच्छा, तो भैया घर दुआर है दिल्ली, मकान है, नौकरी वोकरी करत हो? काकी देखो, घर दुआर है, नौकरी चाकरी सब कुछ, पैसा हमें लगे कौनो कमी नहीं न, लेकिन काकी एक अड़चन है, शादी हम करवैया नहीं न, हमहिन वही लड़िका आहिन, शादी तो हम नहीं करवैया हन, लेकिन हमरे जौन है पापा हैं उनके है कैंसर, तो अभी खाना पीना बिल्कुल छोड़ दीहिन। अभी कहा थे कि हमार आखिरी अंतिम इच्छा यह है कि हमरे जौन दोस्त गुरुचरण है उनकी बिटिया के साथे बियाह करके हमरे लगे ले आओ, उनका देख के तब हम सुकून से जौन है कि अलविदा ले आवे। तब उनके आखिरी इच्छा तो हमका पूरा करे के हम अपन पापा से वचन ले लीना है। तो बस शादी तो खैर दिखावा, हम तो दूसरी लड़की से काकी प्यार करी थे। अब चाहो तो 10 लाख रुपया लइके आन बैग में यहाँ, 4 दिन की खातिर बियाह करवाई दियो। डॉक्टर साहब कहिन कि खाली 4 दिन के जिंदगी है बस, 4 दिन से ज्यादा हमें पापा बचिहैं ना, 4-5 दिन से ज्यादा। तो कहिन कि गुरुचरण की बिटिया का यहाँ बियाह करके लाया, हम देख लेई एक बार, हमार अंतिम आखिरी इच्छा पूरी कर दियो। तो 4 दिन की खातिर जैसन हमें पापा भैया काकी खतम होइ जइहैं, जैसन तुम्हें लड़की के लौटा देबे, 4 दिन की शादी खाली दिखावा है बस, 10 लाख रुपया ले लियो, अपनी बिटिया का बियाह करके दिखावटी में भेज दियो। अरे वाह, 10 लाख रुपया, तब तो हमरे छोटकी बिटिया का अपने के निपाट दिया बढ़िया अच्छे घरन में यहाँ। लई लई यही के करवाई दे सवत के बिटिया का। अरे भैया, रिश्ता मंजूर है, 4 दिन की खातिर खाली बियाह करिहो और 10 लाख रुपया हमका मिल जाई, और का करे, हम अपनी बिटिया के फिर अंते कर दिया भाई। तो भैया, बिटिया के दिखाई दे। काकी, देखाए के का करिहो, सीधा मंडप अइहैं मिलाए, हमसे वैसे मतलब कौनो है नहीं। बस तब तो बात बनिन गई है, बात हियें दबाए के रख लई, चुप्पे बैग अंदर भीतर 10 लाख के, और यही मोटकी के बिटिया के करी दई। लियो काकी, यही बैग मा 10 लाख रुपया है। ठीक है भैया, हमका मंजूर है रिश्ता। अच्छा काकी, हमका चले दियो, अब बियाहन का रोज मिलो, 2 दिन बाद बियाह तय। ठीक है भैया, ठीक है। अरे वाह, 10 लाख रुपया मिल गया, माला माल होइ गए ना, अब कौन टेंशन। अपनी बढ़िया बिटिया का बियाह धूमधाम से करबै, फोर व्हीलर दियाब, हाँ। ई सौतेली बिटिया के 4 दिन की खातिर पठाई दियाब, 4 दिन बाद तो फिर आउबे करिहैं हमरे घरे। हाँ, जल्दी उठा के रख ले जाए, नहीं कौनो देख न लिए। खा लिया, सानी कर दी ना, खाए लिया भैंसिया। खाए लिया हमरी धन्नो, खाए लिया, तुमहिन तो एक सहारा हो, तुमहिन से तो एक बतलाई के अपन जीव हल्का कर लेत ही आए के। नहीं तो घर मा जनतुए है, घर मा रही तो महतारी जिए नहीं द्यात। गितिया रे, ए गितिया कहाँ गई है? अब का होइगा दादा, कौन आफत आई गए। आई तो अम्मा, चारा करे आन है भैंसीवा का। अच्छा, आई जा, आई जा, जल्दी से आई जा, कौनो जरूरी बात करे का। जरूरी बात? हमसे कौन जरूरी? आई तो अम्मा, चली देखी हमसे कौन जरूरी बात करे का। ऐसी कौन सी बात है अम्मा कि हमसे नहीं बताई सकतू, वही गितिया का इंतजार करतू है? अरे रही जा, वही खातिन बात, गितिये खातिन। हाँ अम्मा, का यहाँ सब काम तो करी भयन, भैंसी वक चारा पानी करी भयन, जौन है कि खाना दाना बनाए भयन, बासन मांजी भयन, कौनो काम नहीं रह गई अम्मा हो। अरे ठीक है, काम धंधा तो तोर दिन भर ही करत है। ये खुशखबरी तोरी खातिनी, आज बहुत बड़े घर से रिश्ता आवा तोरे लिए। हाँ, दिल्ली से रिश्ता आवा, लड़िकवा आवा रहे, पैंट भुस्कट पहिर के, बढ़िया जींस वींस पहिर के, चश्मा समा लगाए, बढ़िया ग्वाल मटवाला मुँह, ठीक है, आ जॉब वॉब करत है। हाँ, दिल्ली में घर दुआर बना है, रिश्ता पक्का करी गवा है। अब काल तुम्हार बियाहे के तैयारी है। हाँ, ठीक है, तो हम कहन बताए दई, लड़िकवा के फोटो देखा के होए तो फोन मा है दिखाई। ले, यही फोन मा है, फोटो देख ले, पसंद है कि नहीं तोहिका लड़िकवा? हाँ अम्मा, पसंद तो है। तो बस ठीक है, हाँ कर दीना रहा, हम कहन इतना बढ़िया लड़िकवा रिश्ता हाथ से ना जाए दे, अमीर खानदान का है। अरे जब अम्मा इतना बढ़िया रिश्ता है तो पहले अपनी बिटिया करावे के चाहिए कि सौतेली बिटिया करावे के चाहिए? दिल्ली में घर दुआर नौकरी चाकरी लड़िका करत है, तुमका हमार रिश्ता करावे के चाहिए। अरे बिटिया, भले सौतेल बिटिया है तो का भा, यह बड़ी आए तुमसे, इका बियाह पहिले करे के पड़ी, एकी बाद 2 साल बाद, 1 साल बाद तोहरो कर दिया, अब टेंशन काहे लियात? जा तो फिर जा गितिया अपना जौन है कि यही बातें पहिया जा, मीठा मीठा हलवा बनाई ले जाए बढ़िया सूजी क्या, नहीं तो खीर, ठीक है, तोहार रिश्ता तय करवाई दीना है। जा बढ़िया धूमधाम से अपन काल तैयारी करा जाए, सब खर्चा कुली आधा लड़िका वाले दे रहे हैं, आधा हम। गेस्ट हाउस बुक कराए बरेली में यहाँ। बड़े खानदान के घर मा थोड़े बियाह करिहैं, कहिन गेस्ट हाउस बुक करवाई दिया, घर मा बियाह ना करवाए, उनके बराती बड़े हाही फाही हैं, त हुएँ जौन है आपन होई गेस्ट हाउस मा। ठीक है अम्मा, हम खीर बनाए ले जाए। का अम्मा, कुछ हमें समझ में नहीं आवत है, कब से तुम ई गितिया का मुहाई लागियो? हैं, आपन बिटिया भुलाए गयो? हरिया बिटिया तोहिका कैसे भुलाई जाब? तो आगे आगे देख, 4 दिन की चांदनी फिर अंधेरी रात, 4 दिन की शादी है फिर गितिया का बर्बादी है, समझ गई? आए के हमरे न घरे लौट के आई। हाँ। सही हो अम्मा, मतलब समझे नहीं न कैसी शादी आखिर होई रही। अरे बिटिया टेंशन न ले, धीरे धीरे तोहू समझ जाइए सब, ठीक है? 4 दिन बाद लौट के हियाँ आ जाई, 10 लाख रुपया मिले 4 दिन की शादी करावे खातिर। हाँ, 10 लाख रुपया जौन मिले वही का तोर शादी धूमधाम से करबे, फोर व्हीलर दियाबे तोही का। हाँ, अरे तोर बढ़िया घरन में रिश्ता करबे, बड़के घरन में। ओ, हमरी प्यारी अम्मा, दुलारी अम्मा, लुलु लुलु, है तो हम कहे ना, हमारी अम्मा अपनी बिटिया कैसे भूल सकत है? हमारी अम्मा हमका बहुत मोहात है। चल अब मुँह मीठा करे तैयार होइ जा, गितिया के बर्बादी का। मजा आई जाई, मजा। अम्मा कहिया रसगुल्ला बहुत पसंद है, हम कहन रसगुल्ले बनाए लई, खीर वीर का है, बढ़िया मुँह मीठा कर लई सब कहू। अम्मा हमार बदल के, भले सौतेली आए तो का भा, आपन बिटिया से हमका मोहाए लागे। चलो बियाह होई के दिल्ली चली जाबे, हमहू दिल्ली कबा घूमा नहीं। मैं तो छोड़ चली बाबुल का देश, ससुराल घर प्यारा लगे। ओ मेरी मायके को भेज दो संदेश, ससुराल घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर हैं पिता। ससुराल घर प्यारा लगे, मैं तो छोड़ चली बाबुल का देश, ससुराल घर प्यारा लगे। जल्दी जाई, अम्मा का खवाई जाए रसगुल्ला। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम गणपताय नमः, ओम दोम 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 बीड़बड़ाय नमः स्वाहा, ओम नम नम नम। अब दूल्हा दुल्हन भाई सातों फेरा लिए, शादी संपन्न हुई। चलो पंडित जी, अब बियाह होई गवा, बिदा बिदाई टेम आई गए। दमाद बाबू, स्टेज पर से नीचे उतरिया, हम अपनी बिटिया का बिदाई करवाई दई। अच्छा बहन जी, हमार दक्षिणा दइ दिया, हमहू चली। अरे लइ लियो काका, तुम तो गाँव के आई हो, जाओ ऐसी दइ दिया, बाद में पौआ पिसानो। चलो रामकली, बिटिया का बिदाई करके बैठाई दीन जाए गाड़ी पे, यहाँ चली जाए दिल्ली का। अरे, अरे बिटिया, अरे। अरे चल तोहूँ रामकलिया, नकल भारी बिना मतलब का पठावइ का ससुरी कहीं। ये अम्मा, भले सौतेली महतारी आई, लेकिन आई तो महतारी नहीं अम्मा। हमका बड़ा दुख हुआ सबका छोड़ के जाए मई। हमका झूठे पूरे रोआवे नहीं आवत, चला जाओ। का रोआवे, अपनी बिटिया के बिदाई में रोबे कि तुम्हारी बिदाई में रोबे? सही कहे हमारी अम्मा, हमार महतारी होते तो काहे न रोते, कोई का दुख होते, तुमका कौन दुख है? तो जनतू है तो का नकल भरतू, जनतू सवत यही हमरे कौनो हुआ दुख नहीं तुम्हारे खातिर, ठीक है? अब जा हियाँ, छुट्टी पाएन तुमसे हमेशा हमेशा के लिए। अरे बहनी सुंदरा, काहे ये भी कहतो बिचारी, भले सौतेल बिटिया है, लेकिन आई तो तुम्हारी बचपन से तुम्हारे घर में रही है, काम धंधा करत रही है, तुमका पंचन का मरजाल कबो काम नहीं करे दीस, बिचारी के एक आंसू वही के खातिर नहीं गिरायो। ए बिटिया, परेशान ना हुआ तुम, ठीक है? जाओ, कौनो हरी परेशानी पड़े तो फोन करके बताए, हम तुम्हें मौसी आही, ठीक है? हाँ, महतारी समान हमहू समझो, जाओ, जाओ तुम ये छुट्टी पाए एक झमियाला से, वैसे जनतुआ है कहीं बीत की हम यही सब, जाओ, निके निके जाओ, अपने घर बर बसाओ। ये अम्मा, एक बार गले लगाई ले, बैठाई ले अम्मा हो, हमारी अम्मा। अरे वह ना भेटाई, वह बड़ी कुकुरी है। हम जाई, जाई गाड़ी पर लइका बैठावा। चला बिटिया, चला, चला, गए वही के भरोसे ना रहो। तुम्हारा बियाह होइगा, परारे घर की होइगा, अपन घर दुआर संभारो। अरे, अरे, मौसी रे। ले अम्मा, पार्टी करा जाए, हम तो चाट आई बिकाए, चाट बनवाए के लाना। बहनिया चली गा विदा होई के, चाट खावा जाए, संझा खाना दाना थोड़े बनी। वह रात रही भला काम धंधा करा करत रही, अब एक टाइम बना, एक टाइम अपन खाए पी लिए चाट फुल्ला। आखिर पैसन के कौन कमी, 10 लाख रुपया मिलबे भाई, आराम से उड़ाओ खाओ, मौज मनाओ। ये अम्मा, ज्यादा पैसा ना खर्चा करिस, हमरे बियाहे खातिन बचाए रहू। फीका सा करवाई दिया बे, फीका सा, तोरे बियाहे में यहाँ निखरबाई। हाँ अम्मा, बिल्कुल सही बात कहे हो। ले खाई ले अम्मा, लेकिन एक बात तो है अम्मा, कम से कम बहनीवा दिल्ली तक घूमे पाई गई यही बहाने। अरे तो दिल्ली कई दिन का, 4 दिन का कॉन्ट्रैक्ट साइन करवाए ले बहिनी। दमादवा कहत रहा जैसे हियाँ से लइके जाबे, साइन करवाए ले आबे तलाक के पेपर में, यहाँ अपन जौन है छोड़ी छुट्टा होई जाई। 4 दिन की खातिन बस मुँह दिखाई करवावे गवा अपने बाप का कि हाँ हम बियाह कर लायन गाँव से। 4 दिन की चांदनी, बस अंधेरी रात। चल खाई ले, तोहू खाई ले चाट, हमहू खाई ले। दिल्ली के बात है अलग, घर दुआर बड़ा नीक बना। सुनो, इस पेपर में साइन कर दो, उसके बाद तुम अपने रास्ते, तुम भी आजाद, मैं भी आजाद। ई का है कहा तो आप पेपर में साइन कर दे, हम आजाद, तुम आजाद, मने कुछ समझा नहीं। क्यों, तुम्हारी मम्मी ने बताया नहीं? हमारा और तुम लोग के बीच सबके डील हुई थी, 10 लाख रुपया दिया है मम्मी को तुम्हारी 4 दिन की झूठी शादी करने के लिए। ये तो शादी नाम मात्र दिखावा है। 4 दिन के बाद मैंने मम्मी से बोल दिया था, तलाक के पेपर में साइन करके अपने घर वापस हो जाएगी तुम्हारी लड़की। का? अम्मा तो हमका ऐसा कुछ नहीं बताई, हमारे साथ इतना बड़ा धोखा। अरे कम से कम अम्मा नहीं बताई तो आप तो बताई देतू हमसे साक्षात मिलके, बिना हमसे मिले इतना बड़ा फैसला कर दिया तुम लोग हमारी जिंदगी का। अब कुछ भी हो, वो तो तुम्हारी मम्मी की गलती है ना, क्यों नहीं बताई तुम्हारी माँ? बताना चाहिए था, मैंने तुमसे पहले ही कहा था। तो उन्होंने 10 लाख रुपए, क्या इसके बारे में भी नहीं बताया? 10 लाख रुपया भी लिया है मेरे से। 10 लाख रुपया? वही तो हम कहे ना कि हमार सौतेल महतारी इतने बड़े घरन में बियाह हमार कसक करे दिया था, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत रहा। लेकिन अब कही ई माजरा रहा पूरा, हमार जिंदगी बर्बाद करके धर दीन सब जने। हम तो ई शादी का असली शादी मानेन, हमका का पता कि नाटक हुआ होए रहा। वो तो हम अपने पापा के लिए शादी करें दिखावटी में। पापा जो है ना, तुम्हारे पापा, यानी तुम्हारे पापा हमारे पापा दोस्त रहे, तो बचपन में हमें पापा तय कर दीन ना तुम्हरे साथे हमार बियाह, लेकिन हमका थोड़ी ना करे के रहा, हम तो लव मैरिज करवा रहे हैं दिल्ली में कौनो और लड़की के साथे। और बस पापा के लिए, पापा कैंसर है, 2-4 दिन के मेहमान है, पापा कहिन शादी करके लाओ हमरे दोस्त की लड़की के साथे, तो हम करके ले आन। बाकी जौन है कि 10 लाख रुपया दीना यही लिए। और अपना साइन करो, अपना 4 दिन के बाद तुम अपने रास्ते, हम अपने रास्ते। 4 दिन रुकि जाओ खाली बस। 4 दिन का? अब तो हमार जिंदगी बर्बाद होइ नहीं गए। हम एको मिनट का ई घर मा ना रुकबै, हम यही लगे जाइत है। अब तो ना मइके वाली रहन, ना ससुरे वाली रहन, हम कहाँ का जाई? हमार जिंदगी बर्बाद कर दियो सब जने। हम यही लगे जाइत, हम रुकबै ना करब। धोखेधड़ी शादी करे अपने खाली बाप के वचन खातिर, निभावे खातिर। हमका नहीं रुके का। जब तुमका हमार जिंदगी परवाह नहीं तो हम काहे तुम्हरे बाप के वचन का परवाह करी? हम जाइत है, लेकिन इतना याद रखियो, हम तुमका हमेशा हमेशा के लिए दिल से पति मान चुके हैं, दोबारा जिंदगी में कबो ब्याह ना करबे अब। देखो, 4 दिन रुक जाओ, हमारे पापा तुमको देखभाल ले अच्छे से, उसके बाद हमारे पापा 4 दिन, 5 दिन के मेहमान हैं, उसके बाद तुम अपने रास्ते चली जाना, हम अपने रास्ते। तुम आजाद हो, साइन कर दो पेपर में। अगर तुम्हें और पैसा की जरूरत है और पैसे चाहिए रुकने के, तो हमसे लाख 2 लाख और ले लो, लेकिन रुक जाओ प्लीज 4 दिन। अब तो ब्याह तुम्हारा हो ही गया है, वैसे भी जाना ही है तुम्हें। ठीक है, जब इतना कहा तो अपने बाप के नाते, जैसे तुम्हारा बाप, जैसे हमारा बाप, हमारे बाप के दोस्त आई रहे, तुम्हारे बाप ही खातिर हम रुके ले रहे अपने बाप के चक्कर में, नहीं हम रुकित ना, हमारा बाप स्वर्गवासी होइ गए। हम सोची चलो एक बाप नहीं रहि गए, दूसर तब मिले, चलो उन्हन खातिर हम रुकी जाई, बाकी तुम्हारा हमारा कौनो मतलब नहीं ना। ठीक है, इस पेपर में साइन कर देना, मैं जा रहा हूँ बाहर हॉल में सो जाऊंगा और तुम आराम से इस पे सो जाओ। हमरे साथे हमार सौतेल महतारी देखाइन दिहिस आपन रंग, इतना बड़ा धोखा करिस हमार महतारी। हमार मनई भी धोखा दई दिहिस, हमार जिंदगी न बेकार नरक। शुरू से बचपन से महतारी खतम होइ गए, अब बियाह भवा तो अब यहाँ कौनो माने नहीं ना। अब का करी, हमार तो जिंदगी बेकार होइ गए। 4 दिन रुकी जाई, वही के बाद देखो कहाँ ठिकाना। मइके तो हम जाब ना, कौन मुँह लइके जाई हुआँ देखावे। अपने सखिया सहेलिन से कहि दीना कि हम तो दिल्ली जाई, तब जल्दी ना अउबे। अब हम नहीं जाई सकित कहूँ, अपन काम धंधा पकड़ के अपन खाब कमाब। चलो, फाइनली अपने दोस्त का वचन पूरा कर दीना। अब हमका चैन की नींद मर जाब, कौनो टेंशन नहीं। हाँ, उनकी बिटिया के साथे अपने बेटा का विवाह कर दीना, अब छुट्टी मिली। पिंटू, पिंटू बेटा, पानी ले आओ, सुबह हो गई, प्यास लगी है, नाश्ता वास्ता कुछ दिलाओ। लगता है गांव से आया है गाड़ी चला के लेकर, पिंटू थक गया है। पापा जी, पापा जी। हाँ बेटा, बहू आई है। बेटा, हम उठ नहीं पाते हैं अभी। कोई बात नहीं पापा, आप लेटे रहो, हम आपका खाना खिला दें। पापा, हम तो कौनो विदेशी चीज तो बनाए नहीं पाइत, तो दाल भात बनाएन है, आ जौन है कि सरसों के जौन है भुजिया बनाएन है, कहा तो ई खवाई दई, धीरा धीरा सीख लियाबे सब चीज। अरे बिटिया, हम जानित गांव देहात में यहाँ कहाँ सब चीज बन पावत है। लाओ, जौन बनाए बड़े प्यार से लइके आई, खवाओ। बस तुमहिन का देख के अपन हम मरा चाहित रहेन, हम सोचित रहेन, चलो अपन जौन है पतोहिया का देख लई, अपने दोस्ते का दिया हुआ वचन पूरा कइ दई, फिर हम चैन की सांस लई। बिटिया हो, हम कैंसर के मरीज हन, बेटौना तो हमार बताई से होई, हमहू गाँव में रहित रहेन पहिले तुमरे पापा के साथे, लेकिन फिर हम दिल्ली चले आन, हिये अपन नौकरी वोकरी लाग गए रहे, कमाइत खाइत रहन, हिये घर दुआर बनि गा। अब तुम्हें पापा खेती किसानी में परि गए रहे। ठीक है पापा, कौनो बात नहीं ना, आप ठीक होइ जाइहो, बिल्कुल ठीक होइ जाइहो। लियो खाओ खाना। पापा जी, गुड मॉर्निंग, कैसे हो? अरे बेटा चिंटू, पतोहिया का ध्यान रखे बहू का यहाँ, ठीक है? जौन जौन मंगावे अपन ले आवा करे। हम ठीक हैं, पतोहिया के देख के अब ठीक होइ गए ना। अच्छा पापा जी, डॉक्टर आने वाले हैं डेली चेकअप के लिए, ठीक है? आप थोड़ा सा, ये क्या बना दिया? दाल चावल बना दिया आपने नाश्ते में? अरे हमका पता नहीं रहा, कुछ विदेशी चीज हमका बनावइ नहीं आवत, तो हम यहाँ दाल भात बनाई दीना। हम कहेन पापा का नाश्ता ही करवाई दई। अरे कौनो बात नहीं चिंटू, विदेशी खाए खाए तो हमार जू उबि गवा, कम से कम गाँव क्या देसी खाना तो खाए का मिली। बहू के हाथे क्या, बहू तुम जौन बनाए वही खवाओ। ठीक है पापा, हम खवाए देत। ओके पापा, हम जा रहे हैं, डॉक्टर को अपना फोन कर देते हैं, ऑफिस जा रहे हैं अपने। ठीक है बेटा, अब हमका कौनो टेंशन नहीं ना, बहू घर में है, जाओ। बिटिया, बिटिया रे, कहाँ का गई? हाँ अम्मा, का आए? ये बिटिया, हम जाई बजारे साग सब्जी ले आई जाए, तुम रोटी दाना बनाए लियो, भैंसी में चारा पानी कर दियो। चारा पानी नहीं तो वहाँ रोटी दाना कर दिया भाई। वही ना आई तुम्हारी सौतेली बिटिया, समझ गई? करे को करा नहीं, भैंसी हरा बेच डारा, हमरे माथे नहीं ना। हम वहाँ कॉलेज पढ़ी तब वहाँ चारा पानी करवाए। हाँ ही पास हन, हाँ ही। कॉलेज कर रहन कॉलेज, समझ गई अम्मा? हाँ, हम खाना वाना ना बनाउब, हमरे माथे ना रहे, लौट के आ बाजार से तो बनाए हुए। और जहाँ बाजार से चार ठे समोसा पैक करा ले, खा लीन जाए महतारी बिटिया। कम से कम सौतेली रही तो रही, लेकिन वह घर का पूरा काम धंधा कुल आल टोटल संभाल लियात रही, चाहे चारा पानी होए, चाहे तो अपन जौन है खाना दाना रोटी दाना हुआ है, हमसे कौनो मतलब नहीं रहा। या एक हुआ, इका पढ़ाओ लिखाओ, पहिराओ ओढ़ाओ, खवाओ लिलाओ, लेकिन या मर जाल की एक लोटिया ऐसी से वैसी उठा के धर दिए, कम से कम वह सही रही घर मा। वही का नौकर समझे रहे, नौकर आए रही, हम कौनो नौकर ना है, समझ गई? जाई जा अपनी सहेली लगे, हमारे पास टेम नहीं। देखा तो नानी कहिया नहीं सुनिस तो नहीं सुनिस। जाई बजारे, लौट के आई तो फिर बनाइया रोटी दाना, हम खिचड़ी उबाल के रखी दिया, खायो ना के बैठो। चला हाँ पापा जी, ऐसे धीरे धीरे चला करो, तुम नीक होई जाए, हमारे हाथे के सहारे सहारे चला। अरे बिटिया, जब से तुम आई पतोहिया, जब से बहुरिया तुम आयो, जब से तुम चलावे लागी, खवावे लागी, नहीं तो जनतू है, ई घर मा तुम्हार सास तो खैर बचपने मा नहीं रही, और तुम्हार जौन है हमार बेटवा ऑफिस निकर जात है, नौकर चाकर खाना पीना दई दिया थे, तब कहाँ जैसे बहुत बहुत जौन है हमका सुधार भवा जब से तुम आयो है। अरे एकदम नीक होई जाइए पापा, तुम धीरे धीरे इतना रोज एक्सरसाइज करा करो, चला करो, हम जौन जौन बढ़िया देसी खाना बनाए के दीन करी, खावा पिया करो, वही टन्न कर दिया आवे तुमका खवाए पियाए चलाए के, नीक होई जाइए एकदम। हाँ। बहुरिया तोहिका बहुत बहुत धन्यवाद, नहीं हम बिस्तर पर से उठे नहीं पाते रहनी एक महीना से। पापा, आप यहाँ टहल रहे हैं, आप तो बिस्तर पर से नहीं उठ पा रहे थे। हाँ बेटा, देखो ना, अरे जब से बहू आई है, जब से खिलाना, पानी पिलाना, जूस पिलाना, टहलाना, एक्सरसाइज, सब कुछ करवाती बेचारी। हमारे ऊपर इतना इम्प्रूव आया है कि मैं चल भी सकता हूँ। देखो, आज डॉक्टर आए थे डेली चेकअप में, तो कह रहे थे कि जो काम साल भर से, 6 महीने से नहीं हो पा रहा था, वो तो 4 दिन में हो गया। इतना इम्प्रूव 4 दिन में, ऐसा क्या हुआ? हाँ पापा, धीरे धीरे चलो, तुम्हारे कमरा में यहाँ अपन जौन है बैठाए दे चल के। चलो बेटा, चलो लइके चलो, बैठाई दियो। अब चलत फिरत थोड़ा थकी गए ना। सच में पापा जी को तो बहुत इम्प्रूव हो गया है, काफी सुधार आ गया है पापा जी पे। चलो, आज 4 दिन होइ गई, जाए तो मन नहीं करत है यहाँ से, लेकिन 4 दिन की खातिर साइन कर दीना रहे, अब तो जाइन का परी। बाकी ई घर का अपन ससुराल, ई ससुर जी का ससुर जी, पति का पति जी मान लीना, जिंदगी में अब कबो शादी न करबै, चाहे जहाँ रही कमाई खाई, जाए तो परबे करी। 4 दिन होइ गई, जाई ससुर जी के पैर वैर छुई लई जाए, बस जाए रहन, कहूँ न कहूँ तो जाएन का है, काम धंधा करके हिये दिल्ली में कमाबे खाबे, कहूँ किराए वराए पे कमरा लइके, अब न जाबे मइके वइके। बाकी हमका ससुराल छोड़ के जाए के मन नहीं करत, लेकिन हमार पति ऐसे कि दूसरे से प्यार करत। सुनो। काश एक बार रोक लेते तो ना जाइत, लेकिन कहाँ से रोकी है दूसरी बिटी बस जब प्यार करत तो। हाँ बताओ, अब आज 4 दिन पूरा होइ गए, तुम्हें पेपर में साइन करे ना 4 दिन की खातिर, अब हमका जाए दियो। पापा की सेवा करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। हम तो कबो सोचबे नहीं बरना कि पापा इतना ठीक होइ जइहें कि चले लगिहें, अब तो अपने आप चले लागी। आपका बहुत बहुत धन्यवाद। काश एको बार कहि देती कि हम ना जाबे, हमार जाए का मन नहीं, लेकिन कहाँ रुकी हैं भाई। चलो ठीक, अच्छा हमका चले दियो। ना जाओ, लाख 2 लाख अउ लइ लियो, घर दुआर प्रॉपर्टी जौन कुछ लिए खोए लइ लियो, लेकिन हम कहित रहन थोड़ी दिन अउर रुकी जातू। अरे नहीं, वही के टेंशन ना लियो। रह गए तुम्हें पापा के बात, तो तुम्हें पापा का हाल चाल देखे आवा करबे, उनके सेवा करे हम आ जावा करबे। हम हिये दिल्ली में रहबे, हम कहूँ ना जाबे, मइके वइके ना जाबे। अब हमार बियाह होइगा, का करे के मइके जाई, सिर का भार बने अपने महतारी, सौतेल महतारी हमारी आए रही, अब वही के पास दोबारा ना जाबे हम। हिये कहूँ अपन कमाबे खाबे। अरे तो ना जाओ हमेशा हमेशा के लिए, का हमें जिंदगी में हमेशा हमेशा के लिए वापस नहीं आ सकतू? हमसे जौन गलती भय भय, कुछ भी ले लियो, हमार घर दुआर, प्रॉपर्टी, जमीन जायदाद, कुछ भी ले लियो, लेकिन हमेशा हमेशा के लिए हमें पास आ जाओ। हम तुमसे बहुत प्यार करे लागेन। जब से मैं पापा के तुम ठीक करे हो, तुमसे एक लगाव अलग महसूस हुए लाग। हम जानित है तुम हमें घर का जब से आई हो, अच्छे से सजाए हो, संवारे हो। अगर अउ कौनो लड़की के साथ हम प्यार करित है, तो वह दिल्ली की लड़की कोई ऐसी नहीं हमें घर का संवार सकत, जैसे तुम अच्छे से हमें बाबूजी का, हमें पिताश्री का, पापा का संवारे हो, घर का संवारे सुधारे हो। इसलिए हम चाहित कि हमें घर छोड़ के न जाओ, हमें जिंदगी से न जाओ, हमें साथ रहो हमेशा हमेशा के लिए। सच, ये तो बहुत अच्छी बात। हम तो यह सोचते रहन कि काश तुम हमका रोक ही लियो। I love you darling. अब हमेशा हमेशा के लिए हमारी पत्नी बन के रहो। हाँ, तुम्हारी मम्मी के 10 लाख दीना रहा, लेकिन तुम 10 लाख नहीं, 10 करोड़ कुछ भी लियो, ले लियो, हमेशा हमेशा के लिए रहो। 10 करोड़ दिए की जरूरत नहीं, अब तुम आए गए हो ना, तो करोड़ तुम्हें सामने कुछ नहीं, हम तो तुमका अपने पति मान चुके रहे। तुमका पता है, हमें पापा हमेशा ऐसी लड़की चाहत रहे कि जौन घर दुआर सजावे संवारे, अच्छे से रखे, मान सम्मान करे। वैसी लड़की पापा को तो मिल चुकी रहे, लेकिन हम नहीं समझित रहे। लेकिन पापा का इतना इम्प्रूव आवा, इतना सुधार आवा, जब से देख के हमहू समझ चुके हैं कि सच में हमें पापा लोग की सोच बिल्कुल सही रहत। बूढ़े बुजुर्ग के लोग सोच बिल्कुल सही रहत, ये बच्चे नहीं समझ पावत। चलो अच्छा ठीक, अब कहूँ नहीं जाए रहे, अब काहे रोए रहे हो? अब तो ना तुमका छोड़ के जाब, ना तुमरे पापा का, ना तुम्हारा घर दुआर, समझ गए? हाँ, पूरी प्रॉपर्टी में हमारा हिस्सा है भाई, हम मालकिन हैं ये घर के, ठीक है? अब थोड़े जाए रहे, मार रो रहे, गंगा मैया बहाए रहे। अच्छा चलो, अब हमका दिल्ली घुमाओ, ठीक है ना? हाँ, हाँ, काहे नहीं, चलो, चलो।